अहम संदेश भैया, रक्षाबंधन पे 10 रुपया कम दियो, लेकिन इज्जत और भरपूर प्यार दियो। हाँ भाई, देखो, यह सबसे बड़ी चीज कोमल है। बहनी यह बात बिल्कुल सही कही है। बहिनी बिटिया बहुत दिन के घर के नहीं होती हैं, तो उनका 10 रुपया कम दियो, लेकिन इज्जत और प्यार भरपूर दियो। हाँ भाई, तो जौनी मेर अपने बहनिन का इज्जत से निहारो, और वही मेर जो दूसरे के भाई बहनिन का इज्जत से निहारो, हैं? अवधी बानी देखे वाले सभे भैया बहनी लोगन का भानु भैया के तरफ से नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। आज अवधी बानी पर बहुत दिन के बाद मा भैया बहनी के बतकही के एपिसोड लेके आवा गा है। आज अपने सबके साथ मा है अवधी बानी चैनल के शुरू करे बा, जी के बहुत बड़ा योगदान रहा है, कोमल बहनी के। अरे कोमल बहनी, आओ भाई। हाँ। भैया राम राम। राम राम कोमल बहनी, बहुत बहुत स्वागत है। राखिन मा हमका दीस हमार छोटके भैया दीन हमका गिफ्ट मा। हाँ, हाँ। हमसे कहिन ब्रांडेड आए। हाँ, हाँ। और तब से इमा देखी तो कहूँ ब्रांड ब्रांड लिखा नहीं ना, हमका लगा था कामाख्या के मंदिर से 60 रुपया वाला लाए के पकड़ा दी। तुम तो ठग गए हो। हमका ना ई लोग ठग लिहिन। हाँ। तो भैया, अब की रक्षाबंधन के आपका सबका बहुत बहुत बधाई और रक्षाबंधन बहुत अच्छे से मनावा गवा। हम बहुत बाद में वीडियो बनावा, ये के लिए क्षमा चाहित है। बहुत दिन बाद कोमल बहनी आए रही है चैनल पर, बहुत दिन बाद। अब की हम कहा कि चुपचाप जौन है भैया बहनी के बतकही वाला जौन सीरीज है वही का शुरू कीन जाए। और कोमल बहनी, कार्यक्रम का शुरू करे से पहले तनी जो भी नए दर्शक ई चैनल से जुड़े हैं, जो भी नए सब्सक्राइबर जुड़े हैं, उन सबका बतावा चाहित है कि हमार नाम है हिमांशु श्रीवास्तव भानु और हमें सबके साथ में है कोमल बहनी, आयुषी श्रीवास्तव कोमल बहनी। हम दोनों लोग अब से एक साल पहले, पिछले साल लॉकडाउन के दौरान में यह अवधी बानी चैनल के शुरुआत कीन रहे। तो ये चैनल के जो पॉपुलैरिटी रही है, चैनल के जो शुरुआत रही, आप सबके जो प्यार मिला, वह भैया बहनी के बतकही सीरीज पर मिला। और तो ये हमार भैया बहनी की स्पेशल बॉन्ड रहा, जिससे आपके सबका बहुत पसंद आवा यह चीज। पसंद आवा। तो बिना देर किए आज के एपिसोड शुरू कीन जाए। कोमल बहनी, बतावा जाए। आज के स्पेशल एपिसोड है, पहली बात तो रक्षाबंधन के ढेर सारी बधाई के साथ साथ, दूसरी बात रक्षाबंधन पे जो इनके सबके जेब खाली भे है, इनके शकल पे दिखात है ना थोड़ा थोड़ा दुख। हाँ। और तीसरी बात, तो तुम्हें मिठाई दिखात है। वह हंसी के पीछे दर्द आपको पता होए ना। अच्छा, अच्छा। और तीसरी बात तो या, भैया, पेटो खराब है बहुत ना इनके। पेट खराब न होए, जो नकली मिठाई भरी परी है बाजार भर मा, पूरा पटा परा है दुकानन मा। अच्छा देखो, हमसे झूठ तो बोले ना, हम जौन लाइन रहे तो उनका मिठाई रही। अरे तुम तो नीके मिठाई बनाए रहे हो भाई, तुम तो भाई घर के बनाई मिठाई। घर के बनाई, देसी देसी रबड़ी से मम्मी से बनवाए मिठाई खवाए ना इनका। अब का तुम मेहनत की हो, मम्मी का परेशान किया बनावे मा? लेकिन पेट तो नहीं पिरा, लेकिन बहुत मनइन के पेट पिरा है। अब की बात जब खुली उली ऐसे चार चार दिन की मिठाई जिमा मधुमक्खी और मक्खी ऐसे परी परी पता नहीं का का गंदगी कर दीन रहा है, सब वही खवाइन है। अच्छा। तो और का, अब बताओ, खर्चा में खर्चा बढ़ गया। अब इन 10-20 रुपया खर्चा के इन राखी मा, 50-60 रुपया गया बंगाली साहब को दे गए के। रक्षाबंधन चार दिन भाई बीत गा। बीत गा। और वैसे तो अपने भारत देश में तो अगर कैलेंडर उठा के देखो तो हर महीना में चार पांच त्योहार निकल ही नहीं है। निकल ही नहीं आवे। पूरे साल त्योहार है, त्योहार है। त्योहार मनाओ परिवार के साथ अच्छे से, लेकिन भैया सफाई के, शुद्धता के बहुत ध्यान दियो। तुम सफाई और शुद्धता के बताओ थो, काहे के सफाई और काहे के शुद्धता? अब हम बाजार गए रक्षाबंधन के सामान वामान कहीं कोमल बहनी कहीं चलो खरीद लाई चले, हम गए खरीदे खातिर, तो देखा दुकान पे भीड़ लाग रही, करे एक एक दुकान ही पे 100-100 मनई लाग रहे, खड़े रहे। और कोरोना में सभी नमवे भुलाएगा, मेन बात तो या। भाई, कोरोना तो बहुत इंपॉर्टेंट चीज है। हाँ, कोरोना। हमारे सबके वीडियो में शुरुआत भय रहा है। कोरोना से। हैं, लेकिन भीड़ वीड़ में कोई कुछ याद नहीं ना। और ना करो मास्क, ना सोशल, ना डिस्टेंसिंग, इनके सबके बिल्कुल एकदम से कोई नामो निशान भुलाए के बाद कुछ नहीं। और सबसे बड़ी बात यह है, ये तो खैर कोविड प्रोटोकॉल के पालन करे के चाहबे करी, लेकिन मिठाई, त्योहार मा मिठाई खरीदत के समय, मिठाई खरीदे के लिए प्लान करत समय एक बात का दिमाग मा रखे रहे के चाही कि शुद्ध और साफ ही मिठाई खरीदे। कौन बहनी बताओ? बिल्कुल, जौने दुकान पे हमहू भैया पहले गइन, तो भाई मिठाई तो देख के मुँह में पानी तो उतरे है, लेकिन हम 100% कहित है, वो चार पाँच दिन पहले की बनी मिठाई और वह खाए मनई अगर बीमार ना पड़े तो हमसे लिखवा लियो। तुम नहीं जानत हो, उन्हीं सब तो देश के अर्थव्यवस्था बढ़ावत हैं। अर्थव्यवस्था तो दारू वाले बढ़ावत रहे। पूछो तो कैसे? कैसे? अब खइहैं, बीमार पड़ी बीमार है, पड़ी है, डॉक्टर के जइहैं। डॉक्टर के जइहैं, दवाई लेहैं, तो देश के जीडीपी बाढ़े। जी, देखो, हमका ये समझ में नहीं होता, हमका राजनीति बिल्कुल समझ नहीं होता, अर्थव्यवस्था समझ में नहीं होता। अच्छा, मनइन का चाहिए भाई, देखो, साफ सफाई ध्यान रखें। असल में का है, हम थोड़ा सा कोमल बहनी तुमका तथ्य बतावा चाहित है। बिल्कुल। कुछ एजेंसियां हैं, सरकारी एजेंसियां हैं, उनके सर्वे करे के मुताबिक यह बतावत हैं कि देश में जितना दूध के उत्पादन होत है, उससे 10 गुना से भी ज्यादा उके डिमांड है। जितना उत्पादन है, उससे 10 गुना से ज्यादा वही के 1 लीटर में 4 लीटर पानी। अच्छा, पानी वाली बात अब आए रही, नहीं, चिंता का? और उत्पादन के हमें समझ में आवा कि अब बेचिहैं, तो 1 लीटर की जरूरत है, तो ज्यादा उससे डबल उनका मांगत है, हाँ, बिल्कुल, तो पानी मिलेंगे। अच्छा, तो भैया, 10 गुना से ज्यादा जब कोनो चीज के डिमांड होइ जाए, तो कैसे पूर धरे? तो ओमा का हुए लगत है? मिलावट हुए लगत है। और हम या कहित है, जौन बनावत है ससुरे, पानी मिलावे तो ठीक है, और वही में पता रहे कोनो अंट संट पाउडर और का केमिकल। खोवा पाउडर से याद आवा, जौन खोवा मनई बाजार में लिया जाके, भाई गोड़िया परी रहे, गझिया तो बनी हुई है। ये ना पूछे हुए बाजार से लेके आया खोवा कैसे बनाया हो, नहीं पता ना। वही मा सीमा, नीमा, पता नहीं कौन कौन पाउडर मिला दिया था। तो अच्छा, लेकिन समस्या है, समस्या बतावा जाए तो भैया ऐसा है कि जौन पाउडर वाउडर मिला दिया था, केमिकल वेमिकल मिलाए के जौन दूध बनावत है, वह दूध नहीं, जहर होत है। और वही से बना हुआ जौन मिल्क केक आए, दूध के बर्फी आए, ये सब बहुत जहरीली होत है, इनका खाए से बचे के चाहिए। और वह तुरंते असर ना करे, खाइए तो बड़ा मीठ मीठ लागे, वह कुछ दिन बाद अंदर के लीवर, किडनी पे असर करे। हाँ। अच्छा, तो कीन का जाए, तो यहू तो समस्या तो बतावा कि मने इनका, अब समाधानो तो बतावा। भाई देखो, हम नहीं कहे जबान पे कंट्रोल रखो, सब खाओ। अरे शक्कर के जगह तुम बाहर ये सब चीज के जगह, खोवा के जगह गुड़ खा ले, तब का ना मन भाई, हम तो कहे थे कि जैसे ऐसा है, जब नकचिया आए, अच्छा, कोमल बहनी, समस्या थोड़ा पीछे से है। अच्छा। वैसे ज्यादा समय तो ना लेवे, लेकिन हम जल्दी से अपन बात बतावा चाहित है। असल में देश में पशुपालन जौन है घटा है। मनई के जौन जैसे पहले गाँवन में भैंसी गोरू पाला जात रहा, शहरन में तो मान लो कोनो बातें नहीं ना। गाँव में जौन भैंस गोरू पाला जात रहा तो दूध होत रहा, तो दूध से खोआ बने, मक्खन। शहरन में मनई पाले जात। अरे बात तो वही है, वहाँ कुकुर बिलार पाले जात। हाँ। तो डॉगी। तो ऐसा है, हाँ, हम का कहते हैं, भुलवा गए थे। हाँ, तो पशुपालन नहीं। पशुपालन। अब पशुपालन करिहैं ना तो दूध होए कहाँ से? दूध होए ना, लेकिन डिमांड सबके ज्यादा बढ़त चली जा रही है, तो ऐसे कंडीशन में मिलावटी दूध तो मिलबे करे, इससे बचे के चाही। और गाँव राव में अगर शुद्ध दूध मिल जाए तो दूध ले लियो, वही का खोआ औंट डालो, औंटे पता है? औंटे के बाद में मिठाई बनाए लियो, वह मिठाईवा करिया रहे, लेकिन फायदेमंद रहे, शुद्ध रहे। वह मिठाई खाओ और सबका खवाओ, जिससे कि सेहत अपनो बनी रहे और सबके बनी रहे। तो यह मूल मंत्र बतावे खातिर हम सब जने बतावा कि आप सबको बतावा जाए। तो अब ले दे के पूरी बात के निष्कर्ष निकल आवा कि त्योहार सब मनाओ, परिवार के साथ मनाओ, अच्छे से मनाओ, लेकिन हर चीज का ध्यान रखते हुए। ठीक है। दूसरी बात, रक्षाबंधन के दोबारा सबका बहुत बहुत बधाई और सबके, दुनिया भर के सभी भैया बहनी से सबका बहुत प्यार और स्नेह। और सबसे एक अहम संदेश भैया, रक्षाबंधन पे 10 रुपया कम दियो, लेकिन इज्जत और भरपूर प्यार दियो। हाँ भाई, देखो, यह सबसे बड़ी चीज कोमल बहनी, यह बात बिल्कुल सही कही है। बहनी बिटिया बहुत दिन के घर के नहीं होती हैं, तो उनका 10 रुपया कम दियो, लेकिन इज्जत और प्यार भरपूर दियो। हाँ भाई, तो जौनी मेर अपने बहनिन का इज्जत से निहारो, और वही मेर जौन है दूसरे के भाई बहनिन के इज्जत से निहारो, हैं? काहे से भाई, जौन है दूसरे के तो निहारी हो इज्जत से, तो तुम्हारो बहन बिटिया इज्जत से निहारी जइहैं। आ जौन मनई करत है, वो सब नेकी। जैसी करनी वैसी भरनी। अगर हम कोई गलत करबे, तो वो उल्टा आए। तो हमका लागत है ये एपिसोड अब धीरे धीरे बाढ़त है, यानी कि बड़ा हो रहा है। ज्यादा टाइम होगा का? अरे, टाइम तो होबे करे। तो हम लोग नहीं चाहते कि आपके ज्यादा समय हम सब जने खाए लेई। रक्षाबंधन स्पेशल एपिसोड रहा या हम भानु भैया और कोमल बहनी की तरफ से आप सबका बहुत बहुत बधाई। और एक गुजारिश करबे जो हमेशा से करत चले आ रहे हैं, कोमल बहनी बताओ। भैया लाइक, सब्सक्राइब, कमेंट। या तो बताओ तो रोज हो। बताई थे। लेकिन अब देखो सीरियस है के बताए, गंभीरता से। भैया यूट्यूब पे देख रहे हो, सब्सक्राइब लाइक कर लियो, फेसबुक पे भी शेयर कर दियो, कमेंट कर दियो। और कहाँ देखियो ये? जहाँ जहाँ देखा तो अरे मतलब वही। हर अवधी बानी हर सोशल मीडिया प्लेटफॉर्म पे उपलब्ध है। ढेर सारा प्यार दियो, स्नेह दियो और एका बहुत आगे बढ़ावे की कोशिश हम लोग के साथ में आप लोग भी सपोर्ट करो। यही के साथ में फिर इजाजत दीन जाए आज के ये एपिसोड से कोमल बहिनी का और भानु भैया का। जय जय सिया राम।